यार, बहुत परेशान ही, कहूँ पैसा के जुगाड़ होइ जात तो मजा आइ जात। तो फोन आएगा भैया। हेलो। Hello. Hello. Good evening, sir. आय? Good evening, sir. ई का आय? मैं राकेश झुका बोल रहा हूँ। हाँ, झुका? राकेश झुका। हाँ। कौन बनेगा करोड़पति से बात कर रहा हूँ। अच्छा भैया, झुका। सर, मैं राकेश झुका बोल रहा हूँ, कौन बनेगा करोड़पति से बात कर रहा हूँ। हाँ। आप जानते हैं कौन बनेगा करोड़पति, देखे हैं कभी? हाँ, हाँ, हाँ भैया। तो आपको 1.5 करोड़ की लॉटरी लगी हुई है। 1.5 करोड़ के? हाँ सर, आपको 1.5 करोड़ की लॉटरी लगी हुई है। ओहो! अब बताइत गरीबन के हम। क्या हुआ सर, क्या हुआ? अब गरीबन के हम बताइत है, 1.5 करोड़ के लॉटरी लाग गए रे भैया। हाँ भैया, का करे के परे? सर, आपका कुछ डॉक्यूमेंट चाहिए हमको, उसको जो है भर के आपके अकाउंट में ट्रांसफर करने के लिए। अच्छा। तो क्या आप अपने आधार कार्ड का नंबर बता सकते हैं? हाँ, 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 बता देब आधार कार्ड के नंबर। नंबर, आधार कार्ड लिए हैं ना साथ में? हाँ, हाँ। बताइए नंबर। अरे, बताइए आप। नंबरवा तो यार, हम आधार कार्डवा ना ले ही, लेकिन नंबरवा मुँह जबानी याद है। अच्छा, आपको मतलब याद है? हाँ। तो बताइए, नंबर बताइए। नंबरवा है भैया 1415। इंग्लिश में नहीं बता सकते आप? नहीं भैया, हम मगही यही। अच्छा, अच्छा, बताइए, बताइए। हाँ, 1415। 1415। हाँ, 6362। 6362। 6661। 6661। हाँ, इतना नंबर है। अच्छा, और मैं क्या आपका एटीएम कार्ड का पिन जान सकता हूँ? एटीएम कार्ड के? हाँ, हाँ। है, आपके पास बैंक अकाउंट है? हाँ, हाँ। उसमें एटीएम कार्ड मिलता है, वो मशीन से पैसा निकालने वाला। हाँ जी। हाँ जी, उसका नंबर बताइए आप। अच्छा, ओकर नंबर? हाँ, ओकर नंबर लिखा भैया। बताइए। 1115। 1115। हाँ। 15038। सर, एटीएम कार्ड का नंबर पूछ रहा हूँ मैं। अरे, तो एटीएम कार्ड एक नंबर तो आए भैया। सर, एटीएम कार्ड का नंबर चार अंक का होता है। अरे यार, एका हम बचपने में बनवाए रहेन। ई नंबरवा बहुत बड़ा दे दे है। आपकी सर एज क्या है? एज मीन्स उम्र क्या है आपकी? अच्छा, उमर? उमरिया तो अबहिन हमार बहुत ज्यादा ना है ना भैया। कितनी है? अरे, तबो अबहिन एक हफ्ता भर निप्पल छोड़ेन है। एक हफ्ता हुआ निप्पल छोड़े, मतलब? अरे, मतलब अबहिन हम दूध पियत रहेन। एक हफ्ता भर अबहिन निप्पल छोड़े हमें। सर, आप तो बुजुर्ग लग रहे हैं, आप कैसी बात कर रहे हैं? आप मजाक कर रहे हैं हमसे? अरे नहीं यार। हम आपको पैसा देने की बात कर रहे हैं, 1.5 करोड़ रुपए, आप मजाक कर रहे हैं हमसे? तू पैसवा भेजा ना, हम नंबरवा तो सब बताइन देहेन अब। तो आपका वो एटीएम नंबर बताइए ना आप, चार अंक का नंबर होता है, आप बहुत बता रहे हैं। अरे मोर भैया, तोरे समझ में ना आए, हम बचपने में उ बनवाए रहेन ना एटीएम, वो खतवा खोला। हेलो। हाँ, हाँ, बतावा भैया। सर, आप मजाक कर रहे हैं क्या हमारे साथ में? देखत है के हो, हमका ही फराड बनावत है का भोथड़ी का? अबे साले, हम दुनिया को फ्रॉड बनाते हैं, तू मुझे ही फ्रॉड बना रहा है, तू चूतिया। अरे यार, हम खाली बचपन से यही करत ही फराडगिरिन भैया। अच्छा, तो मैं क्या तुमको चूतिया दिख रहा हूँ? अले, अब भैया सोझ सोझ नंबर बतावत ही, तू कहत है चार अंक के होत है। अब अबहिन हम बचपने में खोलाए रहेन उ खाता। हेलो। हाँ सर, बोलिए। हाँ भैया, बतावा का कहत है? आपको 1.5 करोड़ देना था, आप जो है बेवकूफ़ वाली बात कर रहे हैं हमसे। तू हमका चूतिया बनावे चला है भैया? हाँ? आपको चूतिया नहीं बना रहे सर। अरे नहीं यार, हम खाली यही दिन भर जिंदगी बीत गया हमका सबका चूतिया बनावत। तू हमार दिमाग ना खराब करा चूतिया साले, हमका यहाँ बेवकूफ बनावे, केहू और बनावा। आप गाली क्यों दे रहे हैं? हाँ, केहू का और बनावा चूतिया तू। चला फोन रखा। डिस्टर्ब कर रहे हैं आप। हाँ, फोन रखा, चला दूसरे के देखा। हैं? हमका दिमाग खराब करे आए हैं हमारा। अरे भैया, आप लोग से निवेदन है, बहुत ऐसे चूतिया बनावे बनावे वाले फोन करत हैं, एटीएम के नंबर दे द्या, बैंक अकाउंट दे द्या, इतना के तोहार लॉटरी लाग गया है। केहू जने एस गलती किहा ना भइया, ई वीडियो के माध्यम से बतावत ही तोहरे सबका हम।